तोहर लगे बूढ़ा ना करें का? अमन तो बूढ़ा के लायक पटके रहे था पे। तो तू का करत रहू, उनका पटके रहू तो? आराम से, तोहका का पता, आराम से बुराई करत ओलरी रही हूँ। चल। हाँ। अबहीं पैरा पीट डाला। हम सब जने सब धान पीटत, तू तई पैरा नाहीं पीट पावत या। तो कैसे नाहीं जनाता है? हमका अढ़ावत यहाँ पैरा पीट। आ चुपचाप से पीटा, ठीक है? सारा दिन ओलर के सोवत या, बस खाई लेती है, ओलर के सोवे लागत या। तोहार सब निकरात चलत है का? चुपचाप से पीटा पैरा, ठीक है? ना पीटब, ना करब, कुछ ना करब। कैसे ना पीटबू? पीटे तो का पैरा तो पीटे ही पीटे की है। पीटब, ना करब, कुछ ना करब। पीटा, हम जात ही। हाँ, अब बतावा, ये सही हमका अढ़ावत यहाँ करे क्या? ये का करा, वो का करा? आवा, हम सब निक करवाई दे, कुछ न करबे, कौने चक्कर में हट गऊ। लाके बतावा, हमका पैरा पटक दिहिन खाए के। ये नहीं सब दिन निकरात, खाए खाए आराम से दिन में सोवत हट गई। हम पैरा पीटी, हेदी करी, होदी करी, कुछ न करब। पीटा खूना अपन चाहे जौन करा, चाहे हो चाहे जिन हो। हमका लायक नहीं पैरा पीटे न पीटे। बतावा तो ओका कुछ जनात है कि नाहीं? का बाबा? पैरा पीटे के है, दुआरे देखत है कि इसे धान छितरान है, कचर मनई आवत है, कचर जात है, आ तोरे नींद लागी है। सब जने सोवत रहो, तनी हमहू ओंघाई गए रहे। हाँ, हम तो सोवत रहे, हमका लगी उठा के पैरा पटक दी, कहीं चला पैरा पीटे। तो काहे ना पीटू, काहे चली आवत? चला पीटा तू, हम ना पीटब, हमार हाथ पिराता है। तोहार हमेशा कुछ न कुछ भरा हाँ, हमार हाथ पिराता, हम ना पीटब। सब जनी आराम से ओलरी यहाँ का कहती, हियाँ एक जनी हुआँ सोवे, एक जनी हियाँ सोवे। आ हमका कहती है, "चला पैरा पीटा।" तोहका कहती है, तू इतनी नीक है कि पूछा जिन तोहका कहि दिन तो तू, हाँ, कहि दिन तो कहि डाउ का? वो पैरा हमका हमरे गोड़े में लाग गा, हाथे में लाग गवा। कहि दिन तो पीट डाउ का पैरवा? ना पीटब। अगर आराम से कहा तो कहि देई। अब तोहार से हुकुम में हम करी? हुकुम हमका डोलावत ये है। हुकुम कहि के भजाई दे दिया। हाँ। हट हियाँ से। का भाई चली यहाँ, अपना आराम से ओलरी यहाँ, एक जनी हियाँ, एक जनी हुआँ। जाके पैरा पीटे अपन, बाहर बटोरा। जाके पैरा पीटी। हाँ। तो हियाँ बैठ के उ करबू। हाँ। कह दे हम पैरा पीटे हमका। चली पैरा पीटी। बुढ़िया सुढ़िया वाला काम, इतना रात ही रात पूरा धान पीट डाए, लेकिन पैरा पीटे की गति है। हे भगवान। करे छोटकी, कहाँ गए? त हियाँ आओ। का हुआ? बोलावत ही कुछ करे बरे, का खोपड़िया पे चढ़ के बैठा दिया है? आ तो का करी, तू ही तो बोलाओ, तो हम चली आए। करबो रोबो कि हम अकेले जल्दी करी? बोला, हम मोबाइल में की वीडियो देखत रहे, छोड़ के आए ही। ऐसे मुँह उठा के हुड़ तब चली जाबो बहिन। हम तोका काम करे बरे बोलाए, बैठे बरे बोलाए? आ तू तो कहू हियाँ आवा। हियाँ आवा, हियाँ आवा, बैठे बरे तोका बोलाए। करा काम ठीक है, धान वान होई के बाटे। काव करी? जैसे हम करते ऐसे करा। तो हम डंडो ना लेके आए, तुम डंडो बोलबे ना भरऊ। तोहरे केथक सहूर ना है, तोहरे लगे बूढ़ा ना करें का? अमन तो बूढ़ा के लायक पटके रहे थे। तो तू का करत रहू, उनका पटके रहू तो? आराम से, तोहका का पता, आराम से बुराई करत ओलरी रही हूँ। तो हमरे गुस्सा लाग, उठाए के तुरंत लाके हियाँ पटक दी। चला, हम कहे, चला, करा काम। अगर पीटबो ना, अबे जितना पैरा है उतना ही है। ना पीटे। चला, अब ढोए के टाइम होता धान के, छार हो गया। चला, खेते में गोलियावा ढोई जाए। ठीक है? चला फिर जल्दी रस्सी उस्सी हेरे हम। हाँ, चला रस्सी उस्सी हेरा, हम ये पीट के इतना आवत है।